नमस्कार प्रधान। नमस्कार, नमस्कार। कहाँ रहे हो? ई आए रहेन बतावे कि हम जात रहेन अंते ना, तो हमरे खेतवा में खाद दवाई देते हो, अमियड़ बनावे के रहा, ओका बनाए देते हो। तो आदमी है तो नाहीं, हाँ। हम अपने बनवाए देब, मुश्किल ना है, ठीक है, तोहार कमवा हो जाई। हाँ, ठीक है। ठीक है, जाओ। हाँ, कमवा हो जाए। बेफिक्र रहो यार। नमस्कार प्रधान। नमस्कार, नमस्कार। आओ। बहुत बढ़िया। हेलो, का भाई, गोहूँ आवे का? अरे मुश्किल ना है यार, आज तो अभी तो ऐसे बीत जाए, काहे परेशान हो? और बताओ भैया। बहुत बढ़िया है प्रधान, बहुत बिजी। हेलो, का भाई, डिलीवरी मामला है? अरे दिक्कत ना है, आई हो, गाड़ी भेज दी था चार ठो। हाँ बताओ का भाई? कहत रहेन जैसे। हाँ। अरे इतना काहे के परेशान हो प्रधान? हेलो, हाँ का भाई? अरे चौकी कौन बात है हो? बिंची दे दिया भाई, परेशान ना हो। हाँ बताओ का कहा? हमारा सुन लियो प्रधान। बताओ। कि हम वोटवा ना देब तुहैं। अरे यार तू बताइबो। तब बताओ। जैसा हम ये कही थे कि आए पूछा रहे कि काहे इतना तू घबरान रहत हो हरदम। यार, जाना तो प्रधानी मामला है, जब समझा करो। मने तो केहू हग्गे मूते हुए, पानी ना लइ गए हुए, या गड़िए धोए बलाओ तो धोए देबो। ओहो, वहाँ पूछे वाला बात है, वो करे परी यार। कह दियो। और का? ना तो हम सोचे रहे ना, हाँ। लड़ाई के प्रधनिया, लेकिन ना लड़ब भाई। ये का है? के कि दूसरे गाँड़ धोए पाई भाई।